अरे यार, जानता है रे? हाँ। हाँ, वही सही कहा तू। अब हमका अच्छा लागत है। सही में? और का बे? हाँ, एकदम जान ले रे, मजा आई। का रे, तेहू बोले ऐसे? हाँ रे, जानू यार, ऐसे सही, सही रे, बहुत नीक लागत है कसम से रे। चला ठीक है, फिर ऐसे बोला मैं बे अब। ठीक है बे, मजा आवत है। जाइए अब। जा बे, जा। का हो श्यामू? हाँ मालिक। बड़ा तन मन से काम करे में जुटा है यार। हियाँ उ माटी ज्यादा रहन ना, इविने अटे साफ करत रहे उहे ढंग से तनी। अच्छा, चलो एका साफ कर लिया ना। हाँ। तो थोड़ा काम और बचा है। कौन काम? उ यार भैंसिया ना यार, हाँ। गोबर कइ दे है, ओका तनी हटा दे। हाँ, हटा देबे। और कौन? और खेते में चला जाया, जौन उ बागवानी लगावा गा है, हाँ। ओका बढ़िया साफ सफाई कर दे, निराय खुरची दे। अबहीं तो आधा साफ करके आए ही। अरे रे, पूरा कइ दे यार, आधा से यार। हाँ, वो तो पूरा होइ गए। और? और ना, कपड़ा, हाँ। कपड़ा धरा है, धो जाया। अच्छा। कहते मालिक? तोहरे सोए के उठा था का? नहीं तो। तो ये कैसे, का बात है, वो फेचकुर गिरा है। फेचकुर? हाँ, मतलब राल बही है। अरे राल बही हो यार। हम कहला जौन गुटकुआ खाए यहाँ। ओ हाँ यार, थूकत रहे जैसे बुच से तनिक ही लाग जात है। अच्छा। चला ठीक है मालिक, काम कर लेते ही, पैसवा कब मिली? अरे यार, पैसवा काहे डरात हो यार? पैसवा तोहार कतौ जाई ना। मालिक, आज चाही संझवा तक का। अच्छा, चलो ठीक है, जुगाड़ करबे, काम करा पहले। ठीक है। भैया, आपका नाम का है? भैया, का बोला? फिर से बोला तो। अरे भैया, आपका नाम का है? ई आप का बा? आप का बा ई? इज्जत से तनी से बोला, समझे कि नाहीं? रे, तू और बे बोला, समझे कि नाहीं? एमन आए हमारा सबकी इज्जत। तोहार नाम का है रे? भैया, हमारा नाम श्यामू है। श्यामू? हाँ। का करत है? हैं? का करत है? कुछ ना, मुकेश अंबानी के साथे रही थे, जौन पैसो मिला था, वही अकाउंट में उनके जमा करी। कहो? देखात ना है तो का करता ही? अच्छा, एके मतलब झाड़ू पोछा करे वाले है का रे? हाँ, इस तरह बोला, हाँ, झाड़ू पोछा करे वाले ही। अच्छा, तोरे मालिक कहाँ बाटन बे? मालिक अबे कतौ गा हाँ। अच्छा, तोरे ताई बिस्कुट लाए ही रे, खाबे? हाँ, दे। अरे, देत ही। ले। हाँ, इस तरह लावा कर बिस्कुट। आप बहावा, जौन बहा, जौन चीज, चाहे जौन चीज सड़ा गला रहा है, का अथी, चाहे एक दो ठी बचा रहा, चूरन चारन बचा रहा है ना, हाँ। उहे लाग दे कर हमका, नीक के हमका ना चाही, यही तरह चाही। अरे, ई दरअसल कुकुर का दे रहे ना खाइस, तो प्लेटो में बचा रहन, हमका ले चली दे दी तुहिन का। हाँ, तो इस तरह लाए दे कर, का होत है, इस तरह, यही तरह हमका सबका नीके लागत, समझे कि नहीं? बात तो सही कहत है रे। हाँ, एकदम सही बोलता है दोस्त सब। अरे, सही बोलबे करी थी हम। जल्दी जल्दी काम कर बे, देख गंधात है। मालिक अइहें तोरे तब ही जौन आटे हड़कउबो करिहें बे। लेकिन तू काहे बिना हमका कहत है? अरे बे, जान ले मालिक के दोस्त, हम मलिके त भए तो है। ना यार, इस तरह नहीं होत। जे मालिक है, वह मालिक है, समझे? जल्दी जल्दी काम कर रे, काम कर। हाँ, काम करते ही। मालिक अइहें ना, हाँ। बता देबे कि तोहार दोस्त आ रहे हैं। चला ठीक है। हाँ, और जल्दी जल्दी काम करे रहा है का? हाँ, हाँ, जा। दोस्त हैं, ताया मालिकाना दिखावा है हमारे ऊपर। इस तरह 52 दोस्त हैं। हियाँ का करते बे? ऊ हियाँ का करता है यार? नहीं, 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 पहले का बोले है? अरे यार, ये तो कहे हियाँ का करते बे? ऐसा कंटापा मारब ना कि काने कीड़ा निकल के जाए 5 फुट दूर गिरे। जबान संभाल कर बोल बे। अरे यार, जबान संभाल के बोला भाई। ई तोहका के सिखावत है? क्यों सिखावत ना है यार, जौन तोहार नौकरवा है। हाँ। ऊ कहता है, "रे तू बे में बात करा हमसे।" काहे का पगलाई गया है का? पता ना यार, हम ओसी गए पूछे, हम कहे, "आपका नाम क्या है?" तो भाई जौन आटे कहता है, "इज्जत से बात करा।" हम कहे, "कैसे मतलब?" कहता है, "रे तू बे लगा के बात करा हमसे।" वाह भाई। वह यार कन्फ्यूजिया आई गए यार, का बताई, दिमाग को एकदम चाट ली। कैसे, तिलचट्टा खान? अरे तिलचट्टा खान ना बे। का भाई बे? भाई अरे दोस्त यार। हो गया तो हम भूल जा, बता देते हैं। दिमागवा हैंग करता है बे। अरे यार, का बताई, कैसे नौकर तू एका रखे यार? ई बताओ, कथा काम से आया तू? तो ना बे, कुछ ना यार, पैसा ले आ रहे थोड़ के। अच्छा। हाँ। तोका हम पैसा दे देबी तोरे बोलिए पा? अरे यार, एकरे पहले देखे इतना मतलब मस्त बोल चाल रही, बात व्यवहार रहा ना, तहाँ नौकरवा दिमाग खराब कर दे बा। तू ही नौकरवा से जा, पैसा ले ले। अरे यार, जौने मनई के लगे भेजा था, वो आधा दिमाग वैसन चाट गया है, आधा बचा है, मैं एकदम मारे खराब कर दे। अरे रे यार, जब पूरा खराब हो गया रे यार, पैसा वैसन मिले लागे, जेकर चाहे चार रपटा मार के पैसा ले लेबे। अरे यार, भैया, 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 पैसा हो तो दे दे यार, अर्जेंट काम है यार। पैसा यार, हियाँ हम गाड़ के थोड़ी रखे ही हाड़ी में, तोका निकाल के लाके दे देबे। चला ठीक है, बहुत उम्मीद लगा के यार, जाते ही बे। ओ भैया, भैया, जाते ही भैया, भैया, जाते ही, जाते ही। भाई गीता भाई, मेरे मूड सूट जाए फूट, बता देते ही। जाते ही यार, का बताई, जौने मनई पाला पड़ गया हमार। झन झन की सुनो झनकार, कि दुनिया है काला बाजार, वो पैसा ओ सत्यम भाई, सत्यम भैया नमस्ते, का हाल है? भैया, ई का करता है? गलत काम ना करा भैया मेरे साथ। का बा भैया? भैया, तनी इज्जत से बोला यार। का है सत्यम हुआ? का हाल बा? इस तरह बोला जात है। मुंडाऊ भैया, का हाल है? एकदम मस्त है। और बतावा, के आज यार तू हमका पहले लगे करिया लागे लागे कैसे? करिए? हाँ, और कल्लू, कहाँ कावल लग जात है यार? ये कुछ ना, बाजार से लौटा ही। अच्छा बताओ बे। हैं? कौने बाजारी गए रहे? यही अपने चौहारीगंज वाली। काव काव खाए थे? कुछ नहीं यार, खाए भी ना गए रहे, सामान लावे गए रहे। करे है? हैं? एमे का भरे है? कुछ ना, कपड़ा है, वहीं रास्ता में बिने है। और तू कहीं का सकता चूतिया खान घोर। भैया यार, हाँ, यही तरह बोला, लेकिन यार, मतलब, तनी ज्यादा वो होता है। ज्यादा होता है? हाँ। अरे, तुहन तो कहे हमसे इज्जत से बात करा करत, हमसे इज्जत से बात करता ही। हाँ, इज्जत से बोला, मतलब कि सही करता है, जैसे करता है, लेकिन मतलब कि एकदमो जिन खराब बोल दे यार। कब यही कैसे चड्ढो पहने? अरे भैया, यही तो यार पहिनब ना। लेकिन तू हमका इज्जत ना देता है। का करी भैया, भैया भैया तो करता ही। अपना देखा था, इतनी बढ़िया इज्जत लेता, हमका से भैया भैया करता है। तू रे, तुम का अथी वाले है का? और का तू चाहता है, तुहन की इज्जत मिले, हमका इज्जत ना मिले? मतलब तोहका हम रे कही, तू हमका भैया कहबे? मतलब तू हमरे कैटेगरी के है का? और का यार, इज्जत के का ना हजम होए, बतावा। मतलब तू सब नौकरी में कर, मतलब नौकर है ना? और का यार। तब है तो उहे सोचे नहीं तो इस तरह यार भाषा के पसंद ही नहीं आवत रहते वाला यार। अच्छा का बे, तोका मालिक लागत है? नहीं, मतलब लागत रहे हमसे तो नीके है यार। हाँ, तो उसे नहीं कही। दाढ़ी वाढ़ी एकदम सेटिंग तो है बारे। हमार साला एकदम वो लोखा खान लागत के। अरे यार भैया, दाढ़ी सेट करावे से केहू मालिक ना होई जात। तब कैसे होई जात बे? अरे यार, जानता है रे? हाँ, वही सही कहा तू। अब हमका अच्छा लागत है। सही में? और का बे? हाँ, एकदम जान ले रे, एक मजा आई। करे तेहू बोली ऐसे? हाँ रे, जानू यार, ऐसे सही, बोले। सही रे, बहुत नीक लागत है कसम से रे। चलो ठीक है, फिर ऐसे बोला वहाँ पे अब। ठीक है बे, मजा आवत है। जाइए अब। जा बे, जा। ठीक है, तेहू, तोहनो न जरे, हम जाते हैं। कहाँ जाबे बे? अपने घरे जाते ही, मालिक पैसा लेके अब जाते ही घरे। अच्छा, जा बे, हम उस बे जाते हैं। हाँ, जा रे, तोहन भाग बे। जा रे, तहूँ। चल बे, चला जाए।